अरे चंदन, ओ चंदन, चंदन बेटवा, अरे हियाँ बेटवा चंदन। हाँ अम्मा, का करे बोलाई हुए, कौनो काम है? अरे भैया चंदन, ई कहन हा कि पतोहिया कहे ले जाते हो चार रोज खती नैहरे कयोते हो, बेचारी के जीवान हो जात, अपने भौजाई, अपने महतारी से मिल भेटाए आवत। अब वो अमीर घर के बिटिया हुए, हम सब गरीब हन, और तोहरे बप्पा के दोस्तदारी में होई गवा शादी, नहीं तो वही शादी हमरे घरे थोड़े करते गरीब के घरे, वही अमीर मनई हुए। तो अब नाय कह पावत ही पतोहिया, तो भैया चार रोज खती छोड़ि आओ नैहरे, जीवान होई जाए, फिर ले आयो। अरे अम्मा, ई का कहत हियो? मने जब चली जइहें गुड़िया, तब हियाँ खाना पानी के करी? तू पुरनिया मनई कुछु कई न पइबो। हियाँ के करी, के घर बवार देखी? गुड़िया कहे ना पठो, रहइ दियो हियाँ। पुरनिया ही कहाँ जाए पइबो कोनो काम धंधा करे? खाना पानी जाड़े पाले में है, के कई पाई, के दे पाई? अरे भैया चंदन, वहकर चिंता ना करो, हम तोहरे बहिन का बलाई लेबे, सब काम से लेहैं तहार बहिन, कौनो दिक्कत परेशानी नाई है। कुछ दिन निबह जाए 10-5 रोज, और दुल्हनिया चली जाए 10-5 रोज, टहरि आई, जुआन हो जाए, उहू के महतारी, भौजाई, बाप सब है, तो उहू तनी मिल भेटाए आई, टोला मोहल्ला में टहर घूमी आई, जुआन हो जाए। जब से बियाह भवा 1.5 साल होई गवा, नैहरे के मुँह नाई देखेसि। अरे तो अब ना कहा अपने जबान से तो नाई पठाई चाही भैया, पठाई दियो जाए चार रोज टहर घूमी आवे। ठीक है अम्मा, जवन तुम्हें सुविधा हुए वह ठीक है। तब गुड़िया के यहाँ गोहराए के बताए दियो, और का, कही तो तैयार हो जाए, ले जाई छोड़ी आई। अरे तो हम का बताए दी भैया, गोहराई ले गुड़िया कहिया आई, हमहू हन तुहू हो, बताई दियो तैयार हो जाए, ले जाओ छोड़ी आओ, 10-5 दिन रहिहैं फिर जाए ले आयो। अरे गुड़िया, ओ गुड़िया, गुड़िया हियाँ आवो। का हो जी, हमें कोनो काम से बुलाया हो का? अरे या इधरिया आओ, अम्मा कुछ कहत ही, सुन लियो। का हो सासू माँ? अरे दुल्हन ई कहन हा कि तैयार हो जाते, चार रोज जाओ अपने नैहरे टहर घूमि आओ, तोहरो जीवान हो जाए। जब से तोहार शादी भवा है 1.5 साल होई गवा, गयू नाई है, तो चली जाओ चार रोज टहर घूमि आओ, अपने अम्मा से अपने भौजाई से मिल भेटाए आओ, टोला मोहल्ला में टहर घूमि आओ। सही कहत ही सासू अम्मा, तैयार हो जाई, चली जाई चार रोज खातिर, तो अम्मा खाना पानी के बनाई हियाँ? अरे दुल्हन, हियाँ का चिंता ना करो, हम तोहरी नंद का बलाए लेबे, चार रोज अइहैं, कह के खवाए देहैं, जा तू टहर घूमि आओ, हियाँ चिंता ना करो। ठीक है अम्मा, जाइथन, तैयार होके आइथन। अब कपड़ा उपड़ा लिहा जाए चार छह जोड़े, जैसे कि 2-4-10 दिन रहबो तो पहिरे ओढ़े। अरे नाही सासू अम्मा, हम कपड़ा ना ले जाबे, हमरे वहाँ अलमारी में पूरा फुल अलमारी भरा है कपड़ा से, तो हम वहाँ पहिर लेबे। कपड़ा ले जाए का जरूरत है अम्मा, रहे दो, हम ना ले जाबे। अरे ई का है दुल्हन, लिहा जाओ और दो चार जोड़ी नवा ले लो, खरीद लो, पैसा ले लो, जाओ ले खरीद लाओ मार्केट से, नहीं लिहा जाओ, पहिरो ओढ़ो। अरे हम गरीब हन तो ई नाय है कि कपड़ा लत्ता ना पहिरे के रहे। नाही अम्मा, नवा कपड़ा का करबे, तमामन कपड़ा हमरे हुआँ धरा है, नाजायज पैसा का करे फूकब, रहे दियो। अरे अच्छा ठीक है दुल्हन, जस तू सोचो, हम तो कहेन हा दो चार जोड़ी कपड़ा नवा ले लेती हूँ। अरे हम सब गरीब हन तो एकरे मतलब ई ना होते कि अपने नैहरे जाओ तोहार बेइज्जती हुए। नाही अम्मा, एमन बेइज्जती वाली कौनो बात ना है। हमरे पास कपड़ा है तो पैसा फूके का जरूरत है, हम कपड़ा ना ले जाबे, जैसे तैयार होके आइथन हम। ए भैया चंदन हो, दुल्हनिया के लेके जायो तब मर मिठाई ले लिहा, ई ना होए कहे के रहे कि गरीब है तो कौनो इज्जतिये नाई है। मर मिठाई फल फूल सब ले लिहो, नीक से लेके जायो। ठीक है अम्मा, हम सब ले लेबे। सासू अम्मा, हम तैयार होके आइ गएन। ठीक है, चलो मोटरसाइकिल निकालित हन, चलो बैठा ले जाई, छोड़ दी हाली से, नहीं हमें ड्यूटी जाए के है। अरे दुल्हन, अपने अम्मा से फोन करके बताए दिए के चाही कि हम लोग आइत है। हम बताएन सासू अम्मा, हम कब्बे नहीं बना के बताएन, तब हमार कहिन ठीक है आओ। ठीक है दुल्हन, जाओ सबे आराम से चला जाओ, 4-6 दिन रहो फिर चली आओ सबे। अम्मा गोड़ धरित है। खुश रहो दुल्हन, खुश रहो, दूधो नहाओ पूतो फलो। ले जाओ भैया जल्दी, नीक से ले जाओ आराम से, भुतिया जाए ना जाओ। अरे नाही अम्मा, चिंता ना करो, हम आराम से लेके जाबे। आज हमार बिटिया आवे वाली ही, आज हमें बड़ा खुशी है। सुबेरेन हमार बिटिया फोन करे रही कि अम्मा आज हम आइत हन नैहरे 2-4-10 दिन रहे खातिर, आज हमें बड़ा खुशी है। ला अपने पतोहियन का गोहराए के बताए देई। बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया, अरे छोटकी, अरे हियाँ, अरे कुल मिला का करत ही हियाँ? का हुए सासू अम्मा, का करे गोहरावत हो? अरे दुल्हन, ई कही था ना, आज हमार बिटिया आवे वाली है, तो सब इंतजाम पात कर लियो, खाना पानी बढ़िया से नी बनाए लियो, मर मिठाई रख लियो, पानी वानी दे दियो, और ओकर कमरा सफाई दियो हमरे बिटिया का। हमार बिटिया जब से शादी भवा है तब से आज ही है आवत ही, और 10-5 दिन हमार बिटिया रहि के तब जाई, रहे कुछ दिन आवत ही। वाह लियो बहिनी, बताओ बहिनी, इनके कवन काम रही है ससुरे आवे गई हैं, बताओ दादा अब का होई। ठीक है अम्मा, सफाई लेबै और का, कमरा उमरा सफाई देबै जाइत हन उनके, खाना वाना बनाई लेबै। और दुलहिन हम जाइत हन बजारे, और जौन कुछ कमी उमी होई तो बताई दे, जाई ले आई, नमकीन बिस्कुट जाई ले आई, मर मिठाई ले आई, और जौन कमी होई घर मा तो बताई दे, जाई ले आई, बिटिया दामाद हमार आवत हैं। अरे अम्मा, तीन चार मेर के नमकीन ले लियो, मिठाई ले लियो, काजू बादाम ले लियो, तोहार बिटिया आवत ही। और जनते ही तोहार बिटिया हुआँ खाए पिए नाहीं पावत ही, गरीब देखिया बियही ही, तब कुछ खइबे पियबे ना तब कैसे मोटइहैं? ई घुंघटारी, ई घुंघटारी टेढ़े हमेशा बोलत ही, कबो सोझ नाई बोलत ही। बताओ, ई बोलत ही का हम नाई समझित है, हमरे बिटिया कहे पारसिन बोलत ही। अभी हमार बिटिया आई नाई, पहले से इनके पारसी शुरू होइगा बोले वाला। अब दोनों जनी हियाँ खड़ी का हो? जाओ ओकर कमरा उमरा बढ़िया से सफाई दियो और सब व्यवस्था करो जल्दी से। जाओ, हम जाए थे बजारे। अरे जाओ अम्मा, जल्दी जाओ और जल्दी आओ, नहीं तो फिर तोहार बिटिया आई जइहैं तो ओकरे आवे से पहले आई जाओ तो पानी धानी कैसे पइहैं? मर मिठाई तुहीं लिहा रहबो तब। अरे हम हाली आई जाब, अपने बिटिया के आवे से पहले हम आई जाब हाली से। अरे बड़की जिज्जी, बताओ उनके हियाँ कवन काम रहा आवे के हियाँ? अब बताओ फिर अइहैं, आज 10-5 दिन रहि के तब जइहैं। अब हमार सबके का होई, अइहैं तो तब तक चलइहैं। अरे छोटका, ननद हुए, हुए से आवे दियो, का भा, उन्हू के नैहर हुए हैं, पैदा भई तो उनके न अधिकार है। अरे बड़की जिज्जी, तू बड़ी खुश नजर आवत ही ननद के रे आवे से नी। मने उनके शादी बियाह होइगा तब उनके हियाँ कौन अधिकार? और वैसे भी कहूँ अमीर घरे बियही ही, गरीबे घरे बियही ही, गरीबे के कौन इज्जत खबर हुआ था? अपने घरे रहती हैं, कौन जरूरी है आवे के हैं? अब आवे के रहा तो दिन भर में लड़ चली जाती लौट के, नहीं एक रात रुक जाती, अब 8-10-5 दिन रह के तब जइहैं। अरे छोटका, चिंता ना करो, वहू के कोनो समाधान होई, और का, आवे दियो समय। चलो सभे जल्दी जल्दी कमरा वमरा उनके सफाई दियो और खाना पानी व्यवस्था करो। हे बड़की जिज्जी, वैसे तो हम कमरा उनके सफाई बनाई, ऐसे उनके कमरा कैसे, जब उनके शादी ब्याह होइगा तो उनके कैसे कमरा? अब हमार कमरा छोट रहा, हमार सब सामान सब उनके घर में बेड उड रखा है, तो हम अपन सफाई ना देबे, अपन बेड उड ना देबे, और अपने घर में हम रहाई देबे। तू अपने घर में एडजस्ट किहो, हमरे बस पे ना आई, हमार कमरा छोटा रहा, हम उनके कमरा ले लिहन है। अरे अच्छा, कौनो बात ना है, 10-5 दिन के बात है, निबह जाई ऐसे और का। चलो खाना पानी व्यवस्था करो, हम देख लेबे सब। ठीक है बड़की जिज्जी, सब तोहरे जिम्मेदारी है। ठीक है, ठीक है छोटका, जाओ तू चिंता न करो, जाओ खाना पानी देखो, हम सब यहाँ देख लेबे, सब संभाल लेबे। हमार बिटिया अबहीं आई नाई, बहुत टाइम होई गवा। बताओ भला, सुबेरहिन हमार बिटिया फोन करे रहे कि आई थन अम्मा, अबहीं नाई पहुँची, कब्बे से नाई अगोरत अगोरत हमार आँख पिराए लगा। का करी, यहाँ वहाँ रास्ता देखे थे, हमार बिटिया अबहीं अउबे नाई करी सी। अम्मा, हम आई गएन। अरे हमार पुतउआ, बिटिया हमार आई गई, हमार बिटिया। अरे कब्बे से नाई अगोरी था हमार बिटिया, हमार आँख वाँख कहीं पिराए लागा, बड़ा देर कई दिहु बहिनी। अरे अम्मा, बड़ा ट्रैफिक रहा, इन्हें तही लेट होई गवा है, ट्रैफिक में बाझ गए, तही लेट होई गवा अम्मा। और अम्मा हाल चाल ठीक है? भौजी लोग कहाँ ही? सासू अम्मा, पाए लागी। खुश रहो दामाद बेटवा, खुश रहो। आओ बैठो दामाद बेटवा, आओ बैठो, चाय पानी पियो, आओ बैठो। अरे नाही सासू अम्मा, हम बैठब ना। अब गुड़िया का छोड़े जाइत हन, हम जात हन, हमें ऑफिस में देर होत है। गुड़िया अब रहे वहीं आराम से, आपन ध्यान दिहो, ठीक है, हम जाइत है। ठीक है भैया, जाओ और का। अम्मा हो, भौजी कहाँ गई, नहीं देखात ही? अरे बड़की दुल्हनिया, ए बड़की दुल्हनिया, छोटकी, अरे हियाँ, अरे हमार बिटिया आइ गई, जल्दी हियाँ कुल मिला। अरे आइ गई बच्ची, आइ गई हो। बड़की भाभी नमस्ते, छोटकी भाभी नमस्ते। नमस्ते ननद रानी। नमस्ते बिट्टी, और बिट्टी का हाल चाल है? सब ठीक है भाभी, आपन हाल चाल सब सुनाओ, सब ठीक रही भाभी? अरे बिट्टी, ये इतना काहे झुराई गयो? ये कुछ खाए वाए नहीं पावत रही का? अरे का करे, बप्पा लेगा गरीबे घरे, कई दिन खाए पिए कहाँ पाए, तब तो इतना झुराई गई। देखो यहाँ गाजर घर निखरी रहत रही, हुआँ गई झुराई गई। घुंघटारा तोहार बोली बोले शुरू होइगा। घुंघटारा, हमार बिटिया कौनी हो झुरानी, मोटा झुरा तो लागे रहते घुंघटारा। अरे नाही भाभी, झुराने नाई है, कबो कबो मोटा झुरा तो लागे रहत है। अरे बहिनी, हम ही सोची कि झुरान है तो पता नहीं पेट से हो, एक पाए पूछन है। अरे फुरे बिटिया, पेट से ही का? नाही अम्मा, ऐसन कुछ बात नाई है, पेट से नाई है, कोनो बात नाई है ऐसन। अरे तोहरे सब ऐसे खड़ी रहबो कि जाबो चाय पानी के व्यवस्था करबो? जाओ चाय पानी बना लेके आओ। आओ बिटिया, इसी बेटा पे आओ, बैठो, आराम कर लियो बिटिया, आओ। अरे नाही अम्मा, अब आराम ना करी, जाई गोड़ हाथ धोई ले तनी, और तनी अपने कमरा में कपड़ा वपड़ा बदल लेई। ठीक है बिटिया, जाओ। अरे बिट्टी, यहाँ कहाँ आयु है? अरे भाभी, अपने कमरा में यहाँ आयन है। और ला कपड़ा, अलमारी हमार कहाँ है? लाओ कपड़ा बा दे दो, पहिर लेई। हम कपड़ा वपड़ा लेके तो आए ना है, कुल अलमारी हमरे कपड़ा रखा रहा, बहुत कपड़ा। अरे बहिनी, तोहार कमरा केस? जब तोहार शादी ब्याह होइगा तब तोहार केस कमरा? अब तोहार कमरा हम ले लेना, हमार बेड डाला है। और जो तोहरे अलमारी में कपड़ा रखा रहा, जौन पुरान धुरान ना सब बहाए दीन गए, हमें सब मंगता फकीर का दे दीन गए। और जौन नीक रहा, वो हमहू बड़की जिज्जी पहिन डाला गए। तोहार कपड़ा वपड़ा कुछ ना है यहाँ। और ऐसा ना बहिनी, ज्यादा दिन के तो बात है ना, दो चार दिन के बात है, तो गेस्ट रूम में है रह लियो। अब तोहार कमरा यहाँ ना है। ठीक है भाभी, हम गेस्ट रूम में रह लेबे और का। लेकिन भाभी, हम कपड़ा हियाँ रखे रहन, त एक पाए हम कपड़ा लेके ना आयन है, अब का करी? अरे बहिनी, तो कपड़ा लेके ना आई हो तो जाओ कपड़ा खरीद ले, और का करबो, हियाँ कपड़ा ना आए है तोहार। ठीक है भाभी, खरीद लेबे और का। ये भाभी लोग हमरे साथे कैसा व्यवहार करत ही बताओ। अब हम तो ज्यादा पैसा वैसा लेके अइबे नाई किहन कि कपड़ा खरीद ली। अब हमार सासू अम्मा कहिन कि कपड़ा लिहा जाओ, लेकिन हम नाई लान, हम कहेन हमार कपड़ा यहाँ रखा है, तब का करे लेके जाई? बताओ भला, हमार सब कपड़ो सब पहिन डारिन, बहाए बहाए दिहिन, कमरो सब लई लिहिन, बताओ अब का करी? लाओ जाई अपने अम्मा से नी कह देई कि अम्मा कुछ पैसा दे दो, कपड़ा वपड़ा ले आई बाजार से। हे अम्मा, हमें कुछ रुपया दे देती हो, हम कपड़ा जातन ले आते ना, हम कपड़ा लेके अइबे ना कि हम जाने ना कि हियाँ हमरे अलमारी में कपड़ा रखा है, पहिन लेबे। हमार सासू अम्मा कहे ना कपड़ा लिहा जाओ, लेकिन हम ना आए ना, हम कहेन का कर ले जाइए, कपड़ा रखा है। तो हियाँ के कपड़ा सब भौजी लोग यूज कर लिहिन, पहिन वहिन डारिन, तो अब ना आए, कुछ पैसा दे दो, जाए बाजार से ले आई। ठीक है बहिनी, पैसा ले लो, जाओ अपने मन से कपड़ा खरीद लो, जौन तोहर मन पसंद हुए, कपड़ा के कौन बात है? का हो छोटकी, का ते कहत रहे छोटकी बहिनी से नी? अरे बड़की जिज्जी, जानियो नाही, जस कहत कि दलिद्दर घरे करे ही, भिखमंगा के वैसे ही एक ठो एक कपड़ा लेके ना आई ही, अब आई ही रहे चार छह आठ रोज, एक कपड़ा लेके ना आई ही, बताओ, आई कहती हमार रूम किधर है, बताओ इनके रूम कैसे, जब इनके शादी ब्याह होइगा तब इनके कमरा क्या, हमर कमरा हमार होइगा, हम कमरा थोड़े खाली करबे नहीं करते, जाए अपन गेस्ट रूम में रहे। हाँ छोटकी ठीक है कहे, सही कहे। 15 दिन बाद। हे बहिनी, आज हमार बहुत तबीयत खराब है बहिनी। तनी आज तोहरे भैया का चार छह ठो कपड़ा रहा धोई देती हूँ, अब कुछ किचन में काम रहा कर लेती हूँ बहिनी, तो ठीक रहा। तो आज बहुत तबीयत खराब है। ठीक है बड़की भाभी, जाओ आप आराम कर लियो, अब हम जाए थन भैया के कपड़ा धोई देबे और किचन में काम कर लेबे हम सब। जाओ आप आराम कर लियो, चिंता ना करो। हे ननद रानी, जब उनके अपन जात ही बड़की भौजी के कमवा करे, तो आज हमार बहुत कस के पेट पिरात है। और हमें कुछ आराम करे डॉक्टर बताए हैं, जानते ही हो, हमरे पास पेट में है बच्चा है 2 महीना के, तो ही पे हमें डॉक्टर आराम करे बताए हैं। तो हमें अलमारी में है कुल कपड़ा सेट करे के है, सही है, उससे कुल पड़ा है। तो नी बहिनी, हमरे अलमारी में है कुल कपड़ा सेट करके लगाए दिहो बढ़िया से, नहीं तो नहीं कह पाए थे बहिनी। ठीक है छोटकी भौजी, आप चिंता ना करो, जाओ आप आराम कर लो, हम सब काम कर लेबे घर के। जाई हाली हाली बड़की भाभी काम कर ली, छोटकी भाभी काम कर ली, तब आराम से नी बैठा जाए सभे। अरे दादा रे दादा, हम तो बर्बाद हो गए, लुट गए हम। अरे दादा, लुट गए हम, बर्बाद हो गए। अरे बहिनी, हम बर्बाद हो गए, अम्मा, हम बर्बाद हो गए, हमार सब लूट गए, हम बर्बाद हो गए। अरे ई का भई रे, ई तोरा दोनों मिला का चिल्लात हो, का है गए रे? अरे अम्मा, हम बर्बाद हो गए। जौन तोहार बेटउआ हम ससुररिया अपने पाइन ह 1.5 तोला का चैनवा, उ चैनवा कोई चोराए ले गए अम्मा, हम बर्बाद हो गए, हम तो लुट गए अम्मा। अरे सासू अम्मा, हम बर्बाद हो गए। हमरे अलमारी में 25,000 रुपया रखे हैं, कुल चोराई गए। बड़के बहिनी लागत है कुल चोराई ली अम्मा, हम बर्बाद हो गए। अरे ई का कहत ही रे तोरा दोनों मिला? आ तोरा कुल का कहत शर्म नाहीं लागत है? बता, हमार बिटिया चोरी करे हियाँ आई ही। ई का होए गए बड़की भाभी, का होए गए छोटकी भाभी, का होए गए, काहे से रोवत हियो? अरे बहिनी, हियाँ आई हो, आँखी में हमरे धूर झोंकत हियो। हमार 1.5 तोला के चेन चोराई लियो, अपने भैया कपड़ा धोए के हम रखे रहन, तोहरे भैया कपड़ा में हियाँ गई धोए चोराई लियो। और आई कहती काहे रोवत हियो बड़की भाभी? बहिनी, तुम्हें चोरी करे के रहा तो हमीन मिलन है। बताओ, हम काल तुम्हें आपन ननद जान के कहन कि हमार अलमारी जाओ सही कर दियो। हमरे अलमारी में 25,000 रुपया रहा, चोराए ले तोरे कुल मिला हमरे बिटिया के झूठे चोरी लगावत ही। हमार बिटिया चोर नाई ही, उनके ससुराल वाले जरूर गरीब हैं, लेकिन इज्जतदार हैं, उनके पास इज्जत है। चोरी नाई सिखाइन ही अपने पतोहे के, चोरी नाई करती हमार बिटिया। तोरे कुल मिला हमरे बिटिया के चोरी लगावत ही। अम्मा, अब हम हियाँ नाय रहबे। हमरे साथे बहुत भौजी लोग अन्याय करत ही, बताओ। अब हम अपने आदमी के बोलाई के हम जाइत हन अपने ससुराल चली जाबे। ई नंदोई तो अपने मेहरारू कहे यह सिखाया है चोरी चमरई। हमारे 1.5 तोला के चेन चोराई लीन, हमरे देवरानी के 25,000 रुपया चोराई लीन। यह चोर सिखाया है, यह सिखाए पठाया है। तोरे सबे गरीब होते हैं सिखाया है। ये सब सिखाए पढ़ाए के पठाइनी कि हमें सब गरीब हन, जाओ चोराए हुए ससुरारी में यहाँ और मिल जाए ढेर कुल। बताओ, 1.5 तोला के सोना चोराए लिहिन ही, हमार 25,000 रुपया चोराए लिहिन ही, कथी पठाए रहा नंदोई हमरे घरे? अपन मेहरारू लेके जाओ, जिंदगी हमरे के पठाओ ना। ऐसन है सरहज, हम गरीब जरूर हन, लेकिन हम इज्जतदार हन, कोही के चोरी नाई करित हन। हमार मेहरारू कोही चोरी नाई करिसी। जान पाए तोहरे सबे, तोहरे सब गलत इल्जाम लगावत हियो। तोहरे सबके कहत नाई शर्म लागत है, अपने ननद पे यहाँ इतना बड़ा इल्जाम लगाए दियो। आए बताओ, हम अपन मेहरारू लिहे जात हन, कभी जिंदगी में तोहरे मोहारा के पैर ना हम रखब, ना हमार मेहरारू रखी। हम गरीब हन, लेकिन इज्जतदार हन।